चली देखी प्रधान हन कि नाय हन। डाँड़ सरवा तोड़ देहे बा, बिने समय के बरसत हन, भगवानो कम नाय हन। सरवा गेहूं बोआरा कुल तोड़ तार चला गए। अब का बताई, मेहरुओ हमार रोज कपार खाता, रोज खाता। कहत बस तू कौनो काम धंधा करता नाय, बस खाली खाई पड़वा बैठा है हरदम। सोचा था चली प्रधान से कहि देई, अब हमार बनवाई दे, अब ये एक लैट्रिन दे देते, हमें बड़ा दिक्कत होत बरसात में सरवा। नाही बेसमय बरस देते त ये दिक्कत होइ जात है, अब कपार खात इहो मेहरुओ हमार। चला रुक, अच्छा प्रधान जी के फोन लगाई, देखी कहाँ हैं। अच्छा, लुल्लन पहलवान, लुल्लन प्रधान, ठीक बा। हेलो, हाँ साहब, नमस्कार, नमस्कार। साहब कहत है, यह हमार तोड़ दे रहा खेतवा, उहे बनवावे के रहा साहब, कहाँ हैं ना आप? अच्छा साहब, साहब मीटिंग में? अरे का साहब, का बहकावत है, तोहरे घरा लड़किया बोलत है भाई। वोट लेवे के रही तब तो आवत रहे। हो यहाँ साहब? ठीक बा साहब, आवत ही भाई, हम सोचत रहते ही आई। उ लैट्रिनिया वाला फार्मो भरा जते साहब, ओकरे बाद हमार बनवाओ देता। ठीक बा साहब, आवत ही। चली देखी प्रधान से कहि देई, मेड़वो बन्हाई जाए, ओकरे बाद हमार लैट्रिन वाला काम हो जाए। प्रधान जी नमस्ते। नमस्कार, नमस्कार। कहाँ घर पड़े भैया? अरे यार प्रधान, वोट चाहत रही त आई गोड़े गिरत रहा, घर कहाँ पड़े पूछत है? अरे बतावा, बहुत लंबा क्षेत्र हो, दौड़े उड़े में बड़ी दिक्कत पड़ जात है, कौने गली में कौने उठान जाई। नमवा बताए दे, फलाने गाँव से हम जान जाए। रामपुर नद्दी बहुत बड़ा गाँव हवी। अच्छा, रामपुर नद्दी जो ना हो, बनवा नरवा के ऊपर में बसा हो का? हाँ साहब, जान गया, वहीं की जान गया। अच्छा, का काम बा? कहत रही है ना, बरसात भर तोड़ देबा मेड़ा हमार। हाँ, तो मेहरारू गाड़ी में डंडा चापे होए तो आए होबे प्रधान के हाँ, लगे। हाँ, हाँ, प्रधान जी, हाँ, सही कहते हैं, हाँ। हम तो जनते हैं, जब बरसे न मेहरारू गाड़ी में डंडा चंपे करे। तब प्रधान जी, वही है कमवा हमार। काम तो कराइब, लेकिन एक शर्त बा। का? देखे दौकी पारी बहुत जने लड़त हैं, ठीक है? हाँ। लेकिन अगर तू हमारा आदमी बनबे, तोहार हम काम काला करवा देब। ठीक बा। डाँड़ बन के देबा? अरे प्रधान जी, तोहई देब, तोहई देत ही हरदम हम। हाँ, तोहई देत है? हाँ। का देत है? अरे प्रधान जी, ओटिया है और का। अच्छा, कहत है ना? हाँ। तोरे घर में कै वोट हो? बा, 35-40 बा। 35-40 बा ना? हाँ, हाँ। उतना हमें एग्जैक्टली पोल होवे के चाही। कितना पोल करी, हमार करते ही ना है। तोहार कह दे, काल काम लगाए दे। ठीक बा, तब हमार कल था करवाए तब ना उहे। सुने। हाँ। राशन चौचके ते बनवाए दिए, तोहरे से यार खाई प्रधान लोग जियत हैं। ठीक बा, बनवाए दे प्रधान जी, लेकिन कुछ खड़ा ही रहा, कुछ देबा बैठे की। अरे यार, बैठे ना। गोरुअरवा में कुर्सी है, ते निकाल लिया बा, देखा, रखे हैं वही गोलिया की। अब जीत गया है ना, गोरुअरवा देखाउबे ही करबे। नहीं, तोहरे से काम कहाँ सारे कक्ष आ गई हैं, कहीं हमारे डाँड़ बनवाए दे, नल तोड़े हो, तना का का। ई का थी प्रधान जी ने? हाँ। प्रधान में दिना हमें देहे रहे। का प्रधान जी? काव देहे रहे? अरे प्रधान जी, वही कहा था, देहे पानी सानी पियाए रहे, आ रहे तो तोरा जी पूछते ही ना हा कुछ। अरे प्रधानी के जनबा न, कुल जवन रहे घरे में के कुल फेंक देइए, घरे कहाँ, कुल कहाँ गए हैं प्रधानी, ना हैं का घरे? गए हैं अपने बहिनौरे। त बहिनौरे चली गई? हाँ यार। तब तक प्रधान जी संगा था सड़ुआनियो आए। अरे, ई ना प्रधान जी, कहत रहे, मान ला सड़ुआइन तो हुई के नहीं संगे गए हैं। यहाँ देखा ससुर अकेला गाड़ी में भौजत, भुजत खात है, यहाँ देख जरिए, या देख, या। अरे प्रधान जी, तब कबा बनाए ना रहे, का करी? ई काची प्रधान जी ने? हाँ। तब हम जाई तो प्रधान जी हमारा कमवा कराए दे है। तू जा कराए दे, लेकिन हाँ। हाँ। अब तो एक आध हफ्ता बाद फिर मिला था, तो ये जान ला भाई, खाना साना अकेले बनवत है, बड़ी दिक्कत अगले है। महीना में कहे प्रधान जी, कहा करवाए देब, करवाए देब, अब यहाँ आवत नहीं, तोहर काम लगाए देब, लेकिन एक हफ्ता बाद मिल की। लेकिन करवाए दे प्रधान जी जाने। हाँ। ठीक बा? गए हैं उन्हों बहनी औरे ते उखड़ पखड़ लें, तब फिर समझ में आए उन्हें। जब आए यहीं प्रधान, तो हमें बताया। प्रधान का, का करे प्रधान? अरे प्रधान दे थी हमने। फिर ते जब रहे तब देबे करिहे, भाग, अच्छा तो भाग। तू करा प्रधान जी, यही काचे प्रधान जी, तो हम जाए, हमार दे दे हमने। हाँ, हाँ, जा, जा। ठीक, ठीक प्रधान। जा। चलिए, अच्छा। जा, जा, नमस्कार। जा, जा। इका खुजड्डा सारे आई अथिन, कहो यार। प्रधान का देहे रहेन, जौन आई कहा था, प्रधान देहे रहेन, प्रधान देहे रहेन। प्रधान, प्रधान ही रटे रहा। हमें देथिन, का देथिन? कुछ शंका बुझात बा, दाल में लगत काला है। गहिन बहिनी अउरे सड़ुआइन लियाई के आई हैं, फिर सार धरना दे। अगर केहू से कहबो करी हमरी किहाँ आवत त सबसे बड़ी बेइज्जती हमार ह। बात ई हौ कि कहिया गाँव प्रधान हैं त आज सरऊ ऐसे बोलत हैं। हाँ? बड़ी दिक्कत होई हो, अब हमार रहाइस ना होई, ई बड़ी चालबाज हो देखे में। अब जब ई अइसन हो, तेकर बहिनियो अइसन होए।